इनकर स्कूटी लेके भाग जाब, चबियो तो ना डाले बा। उठे हमसे। चल, चल, हॉस्पिटल चल, हॉस्पिटल चल, हॉस्पिटल चल, हॉस्पिटल चल, तोर गांड फट गई ना, भाग सारे। देखत हऊ दीदी, कैसे लड़त हईं लड़कियन के संगे, लड़किया भइयन गोड़िए से। काउ कही दीदी, हम आवत रहे, रची पूछ लेन, तोरे बहिनिया के सदिये पड़ी कि नाय, उहे सुन लिहिन, गई हन लड़त हन, जबकि उनकर भाई हो, भतारे के नाय लड़त हन, देख ले। अरे बियाह शादी हो, केन करे दुआरे आए? ऐसे सबसे लड़ लड़ के आरी पास पड़ोस के रिश्ता खराब करे बना, तबे सब थूकत हन कि तोर बहिनिया के बियाहवा नाई होता, नाई होता, ऐसे थोड़ी बोला सके हो। अब बियाह शादी करने अपने घरे चली जाए, हिये रही झगड़ा कहीं नहीं मार। काउ का है? अब ऐसे लड़त हइन तो इनकर बियाह पड़े कल के, तू आए इनके बियाह में? हाँ, तो काम शाम लागे, अगर इनका बोलाई जात कहीं, हमने अब तो बहिनी झगड़ा करे रही। तो वही चीज ना, जाए देते, ओके के समझावा, हम तो समझाए समझाए थक गई, जाए दे, चला लड़ाई दी। का दीदी, ई कुल तई काहे करता है? भौजी बा करे ना। अरे ज्योति, का बताई, भौजी हमेशा जरते ही रहथिन, देखबे करत हूँ, जब देखा तब कहीं दुनो जने ही बैठ बैठ खात हइन। अच्छा बिट्टी, तहिन बताओ, भले से तोर शादी विवाह होई गयो, अब का तई नाय रह सकते हैं? काहे के नाय रह सकती, रह सकी था, का भवा? इहो तो हमरे सबके घर आ, मान ला तोहार त बियाह होई गयो बा, हमार त नाय भवा बा, तब काहे भौजी इतना देख के जरत हमका? तो भौजी यहाँ बिन देख के जरत है, यहाँ बिन कहा था कि तोहरा उम्र समय होई गई बा, टाइम से शादी बियाह कइले, अब तोसे छोट हम रहे, हमार होई गवा बाटे, त लोगन का अच्छा नाय लगत ना, ई भी भौजी तोहे बोलत रहत त है। तोहे जम गया त तू पहिले ही कइले हो, हम सरकारी नौकरी वाले आदमी से करबई, ऐसे तैसे केहू से ना कइलेम ना। अबे त हम 26 साल का ही, तू 24 ही साल का रहू, तोहार बियाह होई गया। अबे 28, 29, 30, 31, 32, 33, अबे त पूरा जमाना पड़ा बा। अच्छा, यानी बुढ़ाई जाबू तब तो बियाह करबू? ओइसो भी आजकल लड़की अपने ऊपर होई जाथिन, ओकरे बाद बियाह करथिन। चलो ठीक, बताओ, अबे ना तू करबू? बियाह कइ का उपार लेहू? अरे, तू उपारे उपारे वाली बात ना रहते, बियाह टाइम से हो जाता तो अच्छी बात रहा। अभी ये या बियाह कइ का आई हऊ, कतौ जाए के होए, हेलो, हाँ, कहत ही वहीं जाई, चली जाई, बिगड़बत ना। फिर ओकरे बाद अगर कतौ काल रेस्टोरेंट में चली गए, वीडियो कॉल आवे लाग, तुरंत ही, "कहाँ हो, दिखाओ।" इहे कुल हमें ना, यही बिन बियाह नाई करता ही ना। चली भतारन के गुलामी करी, यही है, यही देखा, ई देखा, ऊ देखा। पागल हऊ का? ऐसे नाई बोली जाते। ये सब तो फर्ज है अपने पति कुल बतावे बिदा, कहाँ जात हऊ, कहाँ आवत हऊ, का करत हऊ, बताई जात है। अच्छा, कुल छोड़ बिट्टी, कहत ही, कल ये बाथरूम में तै का खुसुर फुसुर करत रहे? अरे कुछ नहीं, तोहर जीजा फोन कर रहे, नन से बतियात रहे। और भौजी ऐसे कान लगा के सुनत रही। अच्छा, बा तोहका बताई दे, नहीं तो सुन ले त का कहत, फिसफिसात रहू। तो का करतिन, बियाह शादी भुआ कोनो चोरी थोड़ी न बा है। वो तो ठीक है, लेकिन बिट्टी बाथरूम में फिसफिस। अरे त फोन आएगा तो रहे बाथरूम में, उठाई लिए, इतना दिमाग ना तोहरे। चलो ठीक बाटे, जा अपन काम कर, और तोहू जाए खोए जा अपने घरे, ई घेरे हऊ भौजी कितना जरत है, और भौजी का कुछ नगद वगद बनावई। हाँ, कही देता ही। देखत बिट्टी, भौजी हमेशा चपकी रहत है भैया के लइके, हमें बहुत गुस्सा लागत है। हाँ, तो का भवा, बियाह शादी हुआ बा, चपकी ना रहे का? हाँ भाई, तोहरो बियाह भव चपका, तऊ चपकी चुपका जनबू, हमें ती कुल ना अच्छा लागत ना चपकी चुपका। हाँ, तो तू करे तब अच्छा लागे ना। हमें ना चपकाई, हटाई तू, हमरे सामने बियाह के बात जिन करत जाओ करा। हे भगवान, ई लड़की ना। बियाह करे के होई तो ऐसा लड़किया हेरा, सरकारी नौकरी करत रहे, कुछ बढ़िया कमात धमात रहे। हे भौजी। का भा दीदी? हमहू गए इतना कहा थे दीदी के बियाहवा में तैयार ही नहीं होता हूँ। हमहू त कहे बोलत बोलत हम तो थक ही गए, करत ना है तो हम का करी? तू ही ना थक गई हो, भइयो परेशान होइ गया, हमहू सब परेशान होइ गई, पता न कहिया करे, उम्र इतना होत जाता, 26 साल को होइ गई हैं, कल के 29-30 साल को होइ जाएंगी, अबे का दिन 2-4 साल रुकी रहा, अबे मन नाई ने। अत बियाह शादी कइ नहीं, अपन आवत जात रही ही। और कन आवे जावे क्यों मना करे बा? अगर कोई पसंद हुए उन्हें तो वो बताई दे, क्यों मना थोड़ी न करता कि नहीं तोहर पसंद से शादी ना होए। जायज ना करही तब का, बैठी रहे ता। जब उनकर उम्र समय होए तब अपन करही। अब कवन उम्र समय होए? पता न का चाहत आए, उ समझ नाहीं आवत अटई। एक बार फिर तू समझौतू नाहीं? नाहीं, हम न जाब समझावई, हम तमार मुँह पिराई लागो उनका बोलत बोलत। अच्छा, भैया से कहवावा। हाँ, भैया कह दे तोरे के जन हमसे मान जाए। हाँ, एक बार उनहु से कहवावा ना, देखा। ठीक बा, तोरे भैया कह दे। दिमाग खराब होई गो अब एकदम से। हे हो, सुना, एक तोसी बात कहे के रहा। का हुआ है, बताओ। अपने बहन का बियाह शादी कर लें, जौन रिश्ता कुल नहियाई देता ही है। बियाह शादी न करी का, बुढ़ाई जही तब करी का? अरे, तू सब नाहीं समझ सकत हऊ, हम ओसे जाए कही कि बियाह शादी कइ ले? इतना तोहरे ज्ञान बा? हमार बहिन है, ऊ का कहे? कहे, "भैया हमें भगाए देत हैं।" तू सब आपन वही समझत जा भाई। ई कौन बात है, तू सब आपन समझत जा भाई? अरे, पूछ ना सकत हऊ तू? ये रीलिये देखू, और कुछ तो समझ आवत नाहीं ने। काऊ समझ में आवे, बतावा, का हुआ, तू चली जाऊ फिर? काहे के नहीं आई? अरे, तू बियाहवा शादी काहे नहीं करत हऊ? तू ई बतावा, सब परेशान बा घरे में, आरी पास पड़ोस वाले सब। त तई केथा बिन हमरे इतना पीछे पड़ी है? तई त कइले है ना, हमसे छोट होई के अगवई कइलू त देश दुनिया यही कहे ना, छोटकी कइले, बड़की नाई करेस त कौनो ओकरे में पाए होए। हाँ, तो कहबई करे ना, तोहार गलती, करत काहे नहीं हो? तू कई के बहुत खुश हऊ का? देखी तऊ हर महीने में नैहरे में लुलुआत रहा तू, जा अपने ससुरे रहा तब। अरे, तो महतारी बाप के, नैहर वालन के फर्ज हो, बियाह शादी कइ ले, ओकरे बाद नैहरे रहा चाहे ससुरे रहा, कोनो मतलब नाहीं न ओसे। बहुत मतलब बा। अब देखा, बियाह के बाद तू यहीं रहा, तू सब का कहत है? तो सब कहत है, "करे बियाहवा भव तब हुआ कि नैहरवा टिकी रहत है।" ताना मारत न सब। आ हमरो बियाह होइ जाए, हम यहीं रहबे, तब तो सब बिगड़े। और माँ बियाह होइ जाए, भौजी उड़े लागे मनमानी करे। हमें ई कुल एक टेंशन बा, पापा थन नाई, मम्मी बा सीधी साधी। आ तो का बा, भौजी घर दुआरा, ओहू के जिंदगी है, जिए दे। भौजी घर आ, हमार घर आ, ओका का करे जिए देई? आज आलू पराठा कई दे बनवाई। ला भैया। ला भैया, इतना तई मयान है तो जीजे ले करवाई देते न हमार। हाँ, इतना बढ़िया बढ़िया रिश्ता आवत, मने नाई भावत, जीजा लाए जाबू छड़ी अहू। बड़ा बढ़िया रिश्ता आवत, केथा लाए रिश्ता बा। हम चुन चुन के शादी करबै, हमें बिना राजकुमार आई ही। एकदम बढ़िया रिश्ता हमें बिना आए, सरकारी नौकरी वाला। अब इतना हमें पढ़ाऊ लिखाऊ, इतना निक होइ गया है, त हम चला बैरू गैरू से बियाह कर ले, बतावा। हाँ, त उमरो समय से कई देबू बियाह, तब जाई के तोहे पारा मिल जाई, ऐसे ना मिल जाई राजकुमार। अरे राम रे, उपार लिहिन। और का ना? ई छोड़ा, कहाँ लुक लुकाई गई रहू तू पड़ोसे वाले चाची के हियाँ केथा बिना? हाँ, बोलाए रहिन, कहत रहिन कि कहो देखुअरिया वहाँ दिन आए रहत, कहे नहीं आई देत गया। तो गाय दिहू? तो काहे ना गाय दे, हम काहे कहा था कि 10 दिन रुका रहा भाई। कुकुर यस गाय दिहिन तब से। हमसे छोटा ही है, हमार माई जिन बन जावा करा, जानू कि नाई? गई रहू वहीं गाँवे, उनकर बिटी के देश का माई बाटई, दरे दरे जाके लुक लुकाई के दागी न दे का? ई कुल बात कही दे। पचत नाई पेटे में पानी। एक नाते कहत ही चली जी ऐसे। जब तार बियाह गौन भवत का छेके हऊ यहीं? तोहार होइ जाए तबई जाबे। अब हमरो घरे दुआरे सब कहत है न। सब कहत इतना लड़किया दिखाई जाता, तोरे को मने नाई भावत। अगर तोके केहू पसंद होई तो यो बताओ। नाही, मैं क्यों नाई पसंद फसंद बाटे, के पसंद रहे? पसंद होते त कहती न, तू सब परेशान होता झूठे। केहू पसंद ही होत त बुढ़ात रहित, कहीं न लेइत। तब आखिर काहे नाई करत है? नाही, मैं ऐसे नाई करत है, हम ना करबै अब शादी। अबे केतना उमर बा, अब तू तो लान रहू, बौरान रहू, भतारे भी न जल्दी कैलहू, त हमहू कैले ही का? हाँ, तार त आदत है छटा छुटा चीज खाए के, जितना कपड़ा हम उतार उतार के धई देई, बड़ बहिन रहे, उतारा हमार पहिनत रहू, जीजू संबतिया के छोड़ दे, तब तू शादी करू है। बढ़िया आइन है, सही बात है, ऐसे ही हमार उतारे पहिनबू, हमार जुठारे खाबू। ई का कहत हो कि जीजस तू बतियात रहू, कब बतियात रहू? जब तोहे देखे आए रहन, तो सोचन बड़ी हमें पसंद कर ले रहन ना, एक महीना त हम बात करे है। तू यही कुल करत हो, हमें लागत, लेकिन तब बाद में पता चला, हम खुद ही उनका नहीं आए दे है। अच्छा। छिनरात रहन हमसे। हाँ, तो बतियाबो छिनराई ही न का? तब अब तुमसे छिनरात हन ना, खुश सहू ना छिनरा जा। अच्छा, ते फालतू बात जिन कर, ना करबे अबे बिया? अबे हम बिया ना करब, 2-4 साल ना करब, जानू। अब तू परेशान मत कर, तू कई ले हऊ ना। अब जेकर रान परोसी फिकर होई ने, अपनी बिटिया के बुढ़वा बताइन कई देई ने। तोसे तो बात ही करब बेकार बा, सब उ बियाई गो अब तोसी। अब भौजी कहा आलू परेठा बनवाई, अब तई हम खुदई कहई ने। हाँ, बैठी रहा, बनई बनई तोहे चपवाए भौजी, रुकी रहा। बहुत भौजी कोरिस बोला तू, हमार बहिन हऊ कोकर? चाहे जेकर होई। सवत भई रहथिन। चल तई भौजी के बताउब ना, नहीं त कानी आँखे पराठा बनाई दी। काऊ बनवे जाता हूँ भाभी? दाल बनवे जाता ही। और सब्जी? करेमुआ के साग। इहे करेमुआ परेमुआ बने, गढ़ा किनारे घर बाटे, ते एकर का मतलब बा? फिरी के पाए हत गऊ रोज जाबू, करेमुए खोट लेत जाबू। करेमुआ फरेमुआ हम ना खाबे, हगा पादा में से बीनी रहत जाथू। वही केतना कल्लुक चच्चक लड़किवा हगे रहत जाई जाई। तब नहीं खाबू तू। आलू परेठा बनावा बढ़िया का आलू उबाल, कितना मस्त मौसम बा, बारिश भई बा, मजा आ जाए खाए के। अबे काले बनाए रहे चापू तब, वही मोह लगब का तोहरे? मोहे नाई लगब, काल बनाए रहू त अच्छा लगा रहा। ऊपर से बगले के दुइ जने आए के घेर के बैठ गए रहन, ओनहु सबे खात गन, खात गन, चार ठो सब मार देहन। हम आठ कहाँ डेढ़ ही पाए रहे, हमार मन नाई भरा। आजउ बनावा त हम खाबई। हाँ, जब तक तोहें एक खोरा मिल नाई जाए, तब तक कहाँ अघात हो तू? तो तहार मतलब का हवई? बनउबू कि ना बनउबू? बियाह शादी कइल, अपने घरे दुआरे जा, समझू? छिनारी के, जहाँ जात ही वहीं बियाह शादी कइल, बियाह शादी कइले। घराप कहै लाग बा हमका बियाह शादी कइले। बाथरूमो में बैठी तुहू बियाह शादी कइले। काउ बताई हम, गदहै से कइली का, भैंसै गोरू से कइली, कुकुरै से कइले, माला पहिने कही आवा दुल्हा बन जा। और का ना, कौनो पटाए हो तो हुक बताओ, ई संगे तार कई देई। कैसन पटाए हो, पुटाए हो, अपनी नहीं समझे हो, छिनारै क्या? जैसे तू नैहरे में रहू, यहीं आई रहू चार दिन ल, चौथी ल बतियानू यारे से, भैया पकड़े रहा तबई गुचले रहा ऐसे। ढेर जिन बोला, ढेर नाई बोलत हू है। ढेर नाई बोलत हू है। ना कहीं बर्तन सर्तन माज ले, खाई ले, टाठी अलगाई देही। तो भौजाई के था बिने बा, हम चली बर्तन माजी? और जहाँ जाबू सहुरो ने सिखेराबू, कहू भौजाई का सिखाए हैं तब? तो का भा, भौजाइयन के लिए आए चलब, वहीं चलू हूँ गाड़ धो। हाँ, तार गुलामी करब का? गुलामी करब का? हे देखा भाभी, काने में ना छेद कैले तू, अच्छे सौरे के बात के गठियाई ले। हम बियाह अबे न करब त न करब। जब हमें लाइफ पार्टनर मिले, हमें लगे हाँ, ये हमरे जीवन में अच्छा रही, हमरे संगे अच्छे से चलिही, रिस्पेक्ट करिही, इज्जत करिही, कमाई वाला रहे, गवर्नमेंट जॉब वाला रहे, थ्री स्टार वाला रहे, तब हम करब शादी। अब अरे बतावा। बापा रे, इतना बढ़िया लड़के हेरत हईन। नाही, बढ़िया लड़के ना हेरबई। अरे हमरे में कौनो कमी बा? मोटा ही यही रच के ना, उ तो चाहे जब दौड़ के कम कई लेबई। पोछा लगाइन नाई पावतिन, घसक के आयन कई लेही पूरा काम। घसक के का? यही नाते नाई दुबरात ही ना, सब कहत लगन लागे पे लड़की ये दुबरात है। अब वहीं से दुबराई जब त बाद में और दुबराई जब त निके नहीं लागब। हमार लगनिया लागे त आखिर दुबराबई करब त का करई भाई दुबराई। फिलहाल तू आलू पराठा बनवा और दाल और तहार कवन साग, करेमुआ मरेमुआ के साग अगर बना ना तो तहार करेजवा फार के निकाल लेब हम। करेमुआ बनाऊ जिन, जान लेहू। हम आलू पराठा ना बनाऊ, बताई देत ही। हम तब दाल निकर जा, जा नैहरे चली जा। काहे चली जाई? भगवान कहिए जहीं बियाह शादी हो जाए, जीव छूट जात है। यहीं कपारे पाए चाय चाय करे हैं, नहीं आलू पराठा बने खिया, ना बने खिया, आग लगाई जाए। छिनारी के, जहाँ ही जाते ही पूछे पड़ा बा, तोहरे दीदी के बियाहवा पड़ा कि नाय, होता कि नाय, दिमाग खराब होइ गए एकदम। अब घरे में से बाहरे निकलबे ही न करब। अरे का रे बिट्टी? हाँ भैया। हम कहे तोरे बहनिया के बियाह पड़ा कि नाय? एनहु पूछ लिहन। अबे नाय पड़ा भैया, पड़ा तो पता चलबे करत। बुढ़ान जात बाटे, बियाहवा कई देखत हूँ मोट गादर भई हईन। का करी भैया, इतना समझावत त आई हम सब, लेकिन मनते ही नाई ने, ना ओका केहू पसंद ही बा, कुछ बतौतो नाई बा है। लुढ़ान चली जात बाटे, वही हाल फाने हऊ, भाटा बाढ़े न तो लुढ़ाबो न करे। तू छोट कराऊ कूद के बियाह कैलो, धराई ना नहीं के बियाहवा करे। अब वही के तो कोशिश में लगा हाथ गई, देखत है रोजे रिश्ता बिना आवत हन, लेकिन नहीं आया जात, पता नहीं का ओकरे मन में चलता है। अगर न मिले रिश्ता उश्ता तो बताओ। काहे, कतौ देखे का भैया? तब का, हमरे दुइ ठे दोस्त बहन बेरोजगार हन, एक मिले संझा कबाड़ बीनत है, इनहू वैसे दिन भर रील देखत हन, तब तक कबाड़ सबाड़ बीन संझा के लिए वो करे, और एक मिले चाय की दुकान चलावत है। अरे भैया, वो सरकारी नौकरी हेरत, कबाड़ी उबाड़ी खिया ना जाए। ऐसा साथी केहू गटई बान्हे, जा अपन काम करा हटा, तब वैसे ही रह जाही बुढ़ाना है, बढ़िया हुआ। सरवा जई देखत ही बोली बोलता। ले, एक दिन पूड़ी का बनवाई भवा, पलटई तोरी आईने सभी, इतना बड़ा छेदव कई दिहिन। हे दीदी, गई रहे बाजारे, सब पूछा था हमसे, तोरे बहिनिया के बियाहवा होए कि ना होए? इहे ने, इहे ने। हाँ। तो सब बियाहवा बिना जहाँ जाता ही तहाँ बियाहवा, कोने अतरे बाथरूमे में भैया उठते जगते सोवत मोवत बियाहवा, बियाहवा, बियाहवा। एक एक पागल कुकुर पकड़ के हम बियाह कइ लेई क्या? अरे तो नाही, जवन सही उहइ कहा था ने। तो जवाब नाही दे पाऊ, काहे तू बतियाई लागू, तोहइन बतियान होबू ने। हम नाय बतियान रहे, हे आदर्शवा पूछत रहा, बजरिया में और सब पूछत रहे। तोहे तो मजा लेके रहा खाली, अपुनत कइ ले हऊ अगवाई। अब सब पूछत त खड़ी होई हो, टेकारी मारत हबू। आदर्शवा के बहिन के रुकता, रुक तेरी माँ की। ला भैया ला ना के एक हम बताई दे, अब गए लवंडोन की नहीं लड़े ही। करे है, एक मिनट रुक, काऊ कहत रहे हमका? काऊ कहत है रे? हथिया कहत रहे तई हमका? तै हथिया है। तई हमका कहत रहे बुढ़ा ताटे बियाह कइले, कैसे तई कहे रे, कैसे तई कहे? ये देख, हाथ अपन काबू में रख। हाँ, नहीं का कइ लेबे? छोट बहिन बाटे बियाह कइले, और तै अबे तक वैसे ही टहरत है। हाथी है। चली तोरे माई क बताई देई, गँड़िया खोल खोल दरे दरे कुल लड़किन का आगे देखावत है। चली। तोरी क नहीं। हाँ, तोरी क नहीं है का? हमें लगत यही करत है, तबे तोर बियहवे नहीं होत बा। तोरी क नहीं है ना, जौन बिड़िया पियत रहे ना, इटवा पे चढ़ के कुल देखे रहे कुकुरा। हमें तो लागत कतौ फंसाए होबे कौनो के, एक नाते बहिनी बियाह होई, बता। तोरे माई के फंसाए है, तोरे बाबू के फंसाए, चल करबे का, चल त कइले बियाहवा। तोरी क नहीं, जैसे तोर बहिनिया भिखमंगा लायक कई देहे, हमेशा ही पहुंची रहे, तो ऐसे हमहू कइले भिखमंगा लायक का? नहीं, तोहे ओथा मिले, आईएएस ऑफिसर मिली। उ तो मिलबई करे, देखत रह मिले ना। घंटा। जैसे गली गली कुकुरात, चार ठे बेवड़ा दोस्त हन, कुल चार लड़किया के बाप हन, और 17 ठे मेहर रखे हन, सोचा तो ऐसे ही हमहू होइ जाई। हाथी के नाई बाहू, खाली गाँव गाँव घरे घरे मुही मुहा करा, और उतना ही में रहा। इहे हथिया ना, इहे हथिया सोढ़िया से ऐसे फोंक दे ना, उड़ जाबा, उड़ जाबा। हथिया में दम ना आए बा। नहीं। खाली मुँहे गुचुले वाली बा। अच्छा, मुँहे गुच, तै के होत हमका बोले वाला? नहीं तै के होत, खियावत है, हमका पहिरावत है? ना खियावत। उ त हमरे बिट्टी यस रही, सुन लेस हमरा, हमने मारा तड़ाक से थोबड़वा फाड़ जाए। औकात बा तोहार, मार देबू। मार देबै। काहे डरात है तब? हाँ, काहे भागत है, बतावा? ले, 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 लात ले, ले, ले। छोड़ दे, कहता जाई मारे। हमको मरबे? हाँ, तो तू का सोचत हऊ, मोटान हऊ तो हम ना मारब हाथियस? तै हमका मरबे? चप्पल ये उठा के मार दे, रुक जा तै। क्या मरबे? हाँ, तै हमार बियाह नहीं क्या हमार मरबे? तै कैसे बोलत है रे? हमार बियाह करउबे तै? और का? हाँ, और का? अच्छा, रड़ुआ हऊ, टहरत हऊ, लड़कियन के मन ना डोलत बा। और एक तो हाथी यस हऊ, हमार दोस्त खड़ा रही बगले, कहीं, "अरे यार, तोहरे पड़ोस एक ठे लड़की बाटे।" अब उन्हन का जाना चचा के लड़की लागत हू तू। आपन देख, तोर बहनिया छिनरात या हाथी के ना हाफई लागू, रच के खाली चप्पल निकालू। जात रहिन खेते में, जात रहिन खेते में, चली गइन जंगले में, हाँ, बतियात रहिन, पता नहीं का करिन, के का लइक सोइन। तबे आज तक सोई नहीं पाऊ। तोरे बहनिया खींचत रहा, भले, भले, भले। तब। इनकर कुल दोस्त है, दोस्ती तोहसे केउ नाय रखते, कुल बहनियन तोरे पटावे जात है। सही कहो। हाँ, बड़का तोके नाय पटाई पावत हन कोनो। हम ई कहा उनकन, उन्हन कोरी पद बहु नाय ई कहा उन्हन कोरी हम पद बहु नाय। उन्हन हगत नाय हन हाथी के ऊपर। जा, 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 निकल जा। कहाँ जाई? तोरे बाप की जमीन खड़ी है। तोरे बाप का हम खड़ा है। लिखाए बा। और का लिखाए बा? चल, चल, हट, हट, तोरे मुँहे के लागे। जो। आई जाए। घंटा का ले आओ। आज तोरे माई के लगे चलता ही बताऊ ना, बीड़ी पियत रहा, कह दे बीड़ी पियत जो बताई दे। हम तोरे माई से बताऊ। का बताऊ? बताई देब, भाई फोने बतियात रही, बजरिया से फुलकी खाए के आवत, एक लड़किया छोड़ के। बहनोई से, एकरे बहनोई से। हमरे बहनोई से बतियात रही। बहनोई से। त उही बहनोई ये ले रही, जा। अब हाथ मार देब ना, इसे दतलिए कुल भीतर आ जाए। बोलबे का ढेर तै? हम तो तोरे बहनी से बोले ना, तोसी तो बोले ना है। तै का कूदत है? बेचारा पीता रहा बीड़ी, 2 रुपया वाली चीज। बीड़ी ना पी, सिगरेट पी। चल हट। स्पेलिंग बताओ। स्पेलिंग बताओ। तोके बताए का करब? तोके का करब बताए? तब न बताउबे। त का जरूरी चल, चल, भुजौना, चल, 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 जो, तोरे गाड़ी हरदी लग जात जो, जो, ऐसे रोल, 1 साल के अंदर, ऐसे, ऐसे गलवन लाल के टहर, जो। बियाह कइ देखाई देखे। हट जो, बताई देते हैं। ऐसे, ऐसे दोनों वाला, ऐसे हमरे बियाह पानी पुड़िया खावे। ऐसे ही लाल कइ के टहर, ऐसे लाल कइ के टहर। हरक दे भैया के। लाल कइ के टहर, ऐसे मुंह लाल कइ के टहर। हमरे बहनिया बियाह, तोर बहनिया ना, दोना, दोना ढोवत रही, चाउमीन ढोवत रही। जो, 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 हट। ले, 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 ले। सरवा। हाय माई रे। मारे, हाय रे, मारे। ओकरे समनवा कहीं ना आय, आय माई रे। बुझौनवा देखे पातर चीतर पर रगड़ दे है जाई के। लग गवा वही है। डेराई गवा, पुई, पुई, डेराई, गड़िया फाड़ के, गड़िया फाड़ के। दस्ट कतऊ के। इनकर स्कूटिये लेके भाग जाब, चाबियो त ना डाले बा। उठे हमसे। चल, चल, हॉस्पिटल चल, हॉस्पिटल चल, हॉस्पिटल चल। हॉस्पिटल चल, तोर गांड फट गई ना। भाग सारी। देखत हऊ दीदी, कैसे लड़त हईन लड़कियन के संगे, लड़किया भइयन गोड़ियस। काउ कही दीदी, हम आवत रहे, रची पूछ लेन, तोरे बहिनी के सदिये पड़ी कि नाय, उहे सुन लिहिन, गई हन लड़त हईन, जबकि उनकर भाई हो, भतारे के नाय लड़त हईन, देख ले। अरे बियाह शादी हो, केन करे दुआरे आए? ऐसे सबसे लड़ लड़ के आरी पास पड़ोस के रिश्तवा खराब करे बा ना, तबे सब थूकत हेन कि तोर बहिनी के बियाहवा नाई होता, नाई होता, ऐसे थोड़ी बोला सके हो। अब बियाह शादी करने अपने घरे चली जाए, हिये रही झगड़ा कहीं नहीं मार। काउ का है? अब ऐसे लड़त हईन तो इनकर बियाह पड़े कल के, तू आए इनके बियाह में? हाँ तो काम शाम लागे, अगर इनका बोलाई जाए कहीं हमने, अब तो बहिनी झगड़ा करे रही। तो वही चीज ना, जाए देते, ओके के समझावा, हम तो समझाए समझाए थक गई, जाए दे, चला लड़ाई दीही। ए बिट्टी, यहाँ आओ। की कर लिए? गोट्टी खेले जात ही पुनमी के संगे। ई गोट्टी खेले के उमर आए तोहारी? तो गोट्टी खेले कौनो उमर होत है का? अच्छा, एक बात पूछी? हमका पता तू का पूछबा, उहे पूछबा जवन पूरा दुनिया पूछ ना बता, बियाह कब करबू, बियाह कब करबू, तोरा गोड़े धस गया ना भैया। अरे, ये कौन बात है? ये पूछे जाता है ना तो। नाहीं, हम तो पूछे जात रहे, आदर्शवा कैसे खपड़ोइये फोड़ ना है? फूट के का? अरे, ओकरे खून निकलत रहा, सब हल्ला मचाए हैं गांव देश वाले यहाँ। हाँ, त हमका का कहत रहा, कहत रहा, "बुढ़ाई जाबे, बुढ़ाई जाबे, तोर बियाह ना होए, मोटकी, मोटकी, हथिया, हथिया।" हमका चिढ़ावत रहा, त अद्धा उठा के फेंक दे है। अरे, अद्धा उठा के ओकरे खपड़ोइये मारे के बात हो, हैं? बच गया, ओकर दिमकवा बच गया ना, मर जात बेचारा उ। त बच गया ना, जियता ना। पता ना रहा, नहीं त और तेज से मारी, थचक ही लागे चला जाता कुल पड़ोसी ओर से हम लड़कियां देखत है शादी बियाह विद्या, अब का कही कुल? त का कही, कही डॉन है, एक मर्डर कई के आई बा, डेरही सब। का बताई, हम इनसे परेशान होइ गए। लवंडन की ना मार करे बैठी हो तू। लवंडन न्याय मार करे बैठी है। हमसे इतना जिद करत रहा त पीट दे है। का का हमका भड़ुआ बोलत रहा। अरे तोके हमें आग बतावे चाहे ना, हम बीड़ी पियत है त नाई, तहुत पियत रहे भैया, जाई मम्मी के मुँह कह दी। हमें बतावे चाहत रहा, हम जाके समझित ना। समझित ना। तोहे मार करे जरूरत का रही बतावा? त काहे हमका चिढ़ावत रहा? हमार जब मन करे हम बियाह करब ना, उ अपने बहनिया के देख ले। इही भी त कहत बियाह कल जोने आवे दोना के दोना मारे। देखे नाई रहे ज्योति बियाह में कितना दोना के दोना मारत रहा। अच्छा जा बहनी तू जा। जा, ऐसे भौजियो झगड़ा फानत हू अपने तू। हाँ। ऐसे तोहर मेहर बटबे की ही, हमेशा जरत रहत है देख के त का करी। इहाँ आवा हो, ए कानी। का है? दाग दिहू, दाग दिहू भतारे तू। मतलब रची रची बात तोहका एक ख्यालू पराठा का कहि दे, तू अपने भतारे से लेस दिहू, लुक्की लेसे में तो तेजा ही यहू लेस दिहू। काहे ना बताई? तोही आलू पराठा बनाई चपाई क्या गर्मी में? आलू पराठा नहीं खा सकती। हट जा, खाए को बनाई दे। भगवान अरे बनाई दे वो तू, कौन दिक्कत रही? हाँ, बनाई दे, एकरे मोहे लग गो बा, एको काम करती नहीं। अरे आए है कथा बने खियाए दे तू, ओके कौन दिक्कत रही? ला, ला, आग लागे जम। ला। आवा दीदी। फोरे लिन मोबाइलिया। हला, तू ले जे खेले। जा। कपारे पे ही आफत मचाए हैं ये सब। कौनो काम धंधा ना आवे। ए सबे त बियाह बियाह कहि के एकदम गाड़ी के बांध बांध दे हैं। तब से बियाह आई गई। हे दीदी। हाँ। आज तोके देखे वाले आवत है ना, कायदे से तैयार उैयार होई जाए, बताई देत ही। करे बिट्टी, हम कहे रहे ना, 10 दिन बाद कह दे, देखे बिदाई ही। 10 दिन तो बीत गया। बीत गए 10 दिन? तोहे नाई पता चली का, कौने दुनिया में तै जियत है? बतावा, हमका त पता ही नाई चलत कब सबेर होत, कब संझा। सुबेर होत तब बियाहे के चर्चा, संझा होत तब बियाहे के चर्चा। मतलब तू सबे मरबा एकदम कराइन के मनबा हमार बियाह। त करबू न का, तू ई बतावा कब तक यहाँ रखे रही भैया भौजी तोहका? करे बिट्टी, तई त अपने दीदी के थोड़ा समझ, अगर हम नाई करे चाहत है ये भाई बियाह, त थोड़ा समझ न तई। त ओकर रीजन होई चाहे न? काउ रीजन होई चाहे, काउ रीजन तोहका सबके बताई। हाँ त ठीक, बहस जिन करत जा, तैयार उैयार होई जा, आवत हन, तैयारी होता। उनका सबके फोन कइके कहि दे, 5 दिन और रुकी जाए, जैसे 10 दिन है वैसे 5 दिन है, फेशियल ओशियल कराई ले रची, तब ओकरे बाद देखी त जौने पसंद कइ ले। अबे 10 दिन कहे रहू, अब 5 दिन कह दू, फिर कह दू 20 दिन, फिर कह दू 1 महीना, ऐसे तू नौटंकी लगाए है वो अच्छे साल से। सही बात बताई त हमें बियाह है नाई करे के बा। काहे नाई करे के भी बतावा? ऐसे नाई करे के बा त नाई करे के बा। ऐसन कैसे होई सकत है? अगर कोनो बात होई त बताओ, कई बार तोहसे हम पूछत है। काउ कौनो बात, मतलब कौनो बात काउ? केहू से प्यार करत है? प्यार व्यार का होत, हम ई कुल जनबो नाई करी। कैसन प्यार? अच्छा, बिना जानेन? का तई हम बियाह ना करब त ना करब। काहे के ना करबू आखिर? हाँ, हम केहू से प्यार करी थे बस। करी थे प्यार। ये इतना दिन से पूछत आई हम सबे, काहे के बतावत ना हो? बतावा के हवई, कहाँ खो, बताओ, हम बियाह करवाओ ना तोहर भैया से बात कई के। हमें नाई बतावे के बा ना, छुछुआ लेदर करवाई ली और थुकवाई ली, ना बतउबई हम। कैसन छुछुआ लेदर? अगर प्यार करे है त अच्छी बात बा ना, आजकल प्यार चलत है, लव मैरिज कई लेता है, और का चाहे बताओ? ना बतउबई। ला भैया, काहे का आखिर नाई बतावत है? बताओ तो इस 6 साल से वही के इंतजार में बैठी है, इतना लकी के हवई? बताओ मऊ जानी। सुनबे तई बताई। हाँ, बताओ। 6 साल में तो करे दू ठे लड़किया हो गया। लड़किया के बाप है, करोगे बियाह? दोस्त कतऊ का।